मालिक आइए। ई कवन बात या हो? अरे मालिक, जब से तोहार ई बंदा आए बाटे, तब तू गलती में पकड़ा जाता है, हैं? कहो तो बार बार हम अपने मनई के भेजत है, तू सब जौन टोका मार के भेज दे, हम गलती अरे, वो बहुत उल्टा सीधा मालिक उल्टा सीधा का, ओका हम सोचे कि झूठ बोलता है, और तू सब सरहिने दिखाई गया। अरे मालिक, सरहिने दिखाई। मालिक, ई जब से आइ गया ना, तब से मालिक, ये देखो, उचारे रहे। उचारे रहे। अरे मालिक, उचारे रहे। बैठ के नहीं, बैठ के। अरे मालिक, उचारे रहे। बैठ के। अरे, एक बहुत गाँव के मनई, गाँव के मनई, गाँव के मनई आटे, गाँव के मनई, गाँव के मनई, गाँव के मनई आटे, तो गाँव के मनई क्या तो ऐसे ये सब होए, हैं? जल्दी जल्दी चलो। अरे यार भाई, चलत तो है और कैसे चली? ना। हाँ। ये सब निरावे का है। चलो ठीक है, ठीक है मालिक, ठीक है, जाए। हाँ, ये सब निराय डारा। ठीक है। बाद पैसा देबै। ठीक है। बतावा, इतना पागल मनई है। हमरा सब हियाँ का केहू पूछते ना, हियाँ का निरावे कहा है। हमसे का मतलब है, नौकरी के नौ काम, दसवाँ। हाँ जी, चलते हैं बैठे बैठे निराव। ये फोनवा पे ले हाथ है के। यार, प्रदीप का नंबर जनाता है। वैसे फिर का कहाँ? अरे जी, अजीरन कह दे हैं। उठा ली ना, जी कच्चा कह दे हैं। हेलो। हेलो। और? ठीक है, ठीक है। का हाल बा? सब बढ़िया है भैया, बहुत बढ़िया है। बढ़िया बा? हाँ, हाँ। चला, बढ़िया चाही। गाँव देश के का हाल है? अरे, गाँव देश सब बढ़िया बा। तू आपन सुनावा। अरे, हियाँ सब मौज बाटे। हाँ। एकदम एसी में रही थे, बहुत बढ़िया मालिक मिल गया है। अच्छा। हाँ, हाँ। मतलब एसी में बैठत है? हाँ, का कीन जाए, बहरे कौनो कामे ना रहत। घरे जवन आटा पतरा के नीचे रहत रहा, पानी बरसे चुअत रहा, हुआँ एसी में बाटे, हैं? अरे भाई, अब नौकरी करे आए हैं, मालिक जौन कराए उहे करबे। सही बात ये भैया। नौकरी के नौ काम। अच्छा कहो, कहत रहा आवे, का बा, आया ना? हाँ, अरे यार, जौन आटे यार, थोड़ा जौन आटे कपड़ा उपड़ा धोवे के रहन है। हाँ, हाँ। धोवा ली नहीं, और जौन आटे कल हमार गड़िया बाटे। अच्छा। हाँ। मतलब कल हमहू गाड़ी पकड़ लेब, जान ला सबेरे पहुँच जाब। कहो, यहीं हो गया, पंजाबे में हो गया? हाँ यार। अरे जौने मलिकवा तू कहे रहा है, हाँ, हाँ। वही मलिकवा हमका बोलाए बा, वही मलिकवा आवत है, हमहू वहीं। अरे यार, चला ठीक है भैया, ठीक है, आवा, वैसे दूसरी जगह चला जा यार, गाँव के जगह रहब ना ठीक रहब। अब का बताई यार, कतौ जुआड़ पानी लगबे ना बा, उहे मलिकवा के नंबरवा दे रहा, उस बात भय। हाँ, हाँ। बतावे लागे कहाँ हमरा गाँव का है जने। नंबर गलते दे दिया। चला ठीक है भैया, आवा, कौनो बात नहीं ने। ठीक है, ठीक है, परसों सबेरे पहुँच जाओ। राम राम। राम राम। नमस्कार। नमस्कार भैया। का ये अब इतना भौकाल बोले हैं, अब अइहें त का कहत, चला अइहें जौन करत हैं उहे उन्हों करिहें, का करे के है। ली, चार ली। कहाँ? ओ, हम यहीं छोड़ के गए रहे हैं, देखाते ना आए हैं तो। अच्छा, यहीं छोड़ के गए रहे, हाँ? हाँ। अच्छा, चला, कहाँ, हाँ फिर? चला, देखी तो। चला। भाई, अब हम तो नवा नवा मनई है, ये का बताई, पता ना कहाँ गए न यार। अरे। जय राम भैया, जय राम। जय राम, जय राम, जय राम भैया। जय राम। सलाम का ना बा, काम करो। अरे रुका रहते हैं यार, इतना दिन से हमार अरे साथी है यार, गाँव वाले हैं, गाँव वाले। हाँ, हाँ। हाँ। चलो ठीक है, अपने तुम्हारे गाँव वाले हैं, अपने हिसाब से काम बता देना इनको। ठीक, ठीक है, ठीक है मालिक, जाएँ, जाएँ। ठीक मालिक, जाएँ, जाएँ। ठीक, ठीक, जाइए। ठीक है। कहो, ई बतावा तू। का भा हो? तो अरे यार, बैठा यार। बैठावत तो है यार। हाँ। ई तो कहा जौन अटे एसी में रही थे, ई बुजरी एसी या जंगलवा। अरे यार, अब का बताई, गाँव वाले से बताई दी कि हम घास छोले जाई थे, झोर छोलत ही। अब गाँव वाले का देखत हैं, अब तू पता ना कैसे नंबर तोहका दे दिए रहे, मालिक से बात कर लिया। ए यार, हम तो कहे बढ़िया नौकरी लाग होए, चली हमहू आप धर अगर अब वहीं से आपके कमाबे। इतना दिन भौकाल हाँकत रहे, कम से कम 8-10 साल से करत ही। अरे। ये खेती किसानी वाला काम करी थे। मतलब 8-10 साल से तू इहे करत है? और का? चला भाई, अब तो भाई ये घरे सारे मालिक बहुत गधा बाटे। देखे ना जात रहे, हियाँ सारे यही जंगल भैया, हियाँ परदेस ऐसा चीज है, बिना कुछ किए खाए के दाना ना मिलत। अरे, वो तो जनते यही राजू नहीं के मारा फंसाई दे है, बोला भाई। चला, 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 उतरवाओ, आई है सब, उतारे के हैं। अरे यार। और सब बढ़िया रहा, का बे? सब बढ़िया बा भाई, केहू नाव लेत हम कह दे भैया, हुआँ जिंदगी में ना जाया। लेकिन घरे बताया ना का सब? ये घास। अब घरे वाले पूछिए तो का बताऊ? चुमा करे सिम बैठे? जवन हम बताए हुए, तुहूँ बताए दिया का, हुआँ के आवता हियाँ देखे। बैठा, बहुत बकलोल मालिक है, जानता है? हाँ। आउ तेनो का भा हो? तू सबे काम करता है, काम ना करेगा, बैठ के बतलाता है। अरे यार, तुहूँ मालिक के नौकरी करता का, तुहार खुद का ना हो, जानता है? काम करा, बोला ना ज्यादा। अरे करते हैं भैया, करते हैं, करते हैं, तू यार मार काम करो। परदेस आ जानता है, बर्दाश्त करे के पड़त। अरे जा, जा, जा भैया, जा। चलो। काम कर, जबरदस्ती मार मार करोगे हो। हाँ। कबे मार काम करो बेटे? हाँ, हाँ? ए, ज्यादा बात है, रुबा ना। कह देता तो बहन का मनई बना देती ही तू। अरे यार, पैसा रुका है, जानता है? पैसा रुका है तो मालिक को का पता, कह दे, हमका से का पता, रसम जाता हूँ कि पेल देवे इनका। बाकी तो एका हम कहिए से लगा नहीं मारेगा। पकड़ सारे को आज मारा था। ए, ए, पकड़ सारे को नहीं फोड़ा। बस कर, बस, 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 बस कर, बस कर, बस कर, बस कर, बस कर ना, मन बनाई। यहाँ का ये कानून फाटत, हाँ? हाँ? अब जाता है मालिक से बतावा दोनों जने का, अब कहाँ ससुर नहीं क्या नाथ पाइप अरे मालिक से बताओ, जा। खबर ले बाबा हम दोनों जने का। जा, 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 यार, जा, जा। अपने मालिक को बता दे, उनका रखो कह ली, जा। तू यार रहा जान ले। हाँ, एका कहिए से हमका सतावत रहा जानता है। अरे यार, तो बचपन के साथी है यार, ऐसे थोड़ी क्यों करे देबे यार? अकेल रहे, हमारा कुछ बोल ना पावत रहे, जानता है? हाँ। वो भाग के गबा, मालिक के लगे जाए जरूर। अच्छा। बहुत खतरनाक मालिक है, जानता है? हाँ, हाँ। आपन सब कहीं घर दुआर है ना? नहीं यार। चला कमो करत रहा हो जाए। हाँ, मालिक है, मालिक है। जहिया, होते हैं। जहिया वो गलत हो जाए, हाँ। ना तो वहीं बैठा पाई है, और काम करत ना पाई है, तो कहीं कि सही सही ये लोग गलत हैं। हाँ यार, तो पैसे फंसा बा, हाँ, पैसा के बातें छोड़ा यार, दूसरे के इलाका में थोड़ा बचाए के रहे के चाहिए। चल ठीक है, ठीक है, काम चालू करा। चला आवा। काम करत रहबे तो मालिक देखे तो खुश होइए। हाँ। और वहाँ जाके बताइए, खुदे फंस जाइए। हाँ। ये निराव उराव कहीं ना है, ये जुटा रहा। हाँ, सारी ये निराव का? और का? चलो, ठीक है, हो। ओ, इतने मार मार के हमारे हड्डी पसली तोड़ देन। अरे माई हो। का भा हो? अरे सेठ, जयराम। का भा, जयराम तो ठीक है, के अरे सेठ, निहुरे आवत है। गए रहे हैं वहाँ जौन मनइवा कमवा करता है। हाँ, मजदूरवा जौन आए गए रहे देखे, हाँ। उन्ने बैठा रहे, हाँ। तो हम बिगड़े, हमें उन्ने मारे हैं। मारे हैं? हाँ। उन्हें कितनी बड़ी औकात? अरे मालिक का करे अब तोहरे। ऐसे करा? हाँ। तू चला घरे। ठीक तू घरे, हम चलते देखी थे। ठीक बा। देखी थे कैसे काम करता है। बतावा ले, हमरे आदमी कहो माए इतने बड़ी हिम्मत। हाँ? ये सब आटे, मनई के जितना छूट दे दे, उतने वो अपने मर्जी के हो जात हैं। जल्दी काम कर भैया। हाँ यार, चालू करो दो। कौनो तरह पैसा निकल जाए बस। हाँ हो। अरे ये लोग तो काम कर रहे हैं। मालिक, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। नमस्कार मालिक, नमस्कार। अरे बहुत बढ़िया काम करता है। अरे काफी देर से हम सब अरे बहुत अरे आपसे ज्यादा। नहीं, नहीं, ठीक है, ठीक है, इसी काम ईमानदारी से करे, हैं? ईमानदारी से हम सब बस। बिल्कुल इतना दिन में कबो पकड़ पाया नहीं, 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 काम में? नहीं, ठीक है, ये आटे, ई बहुत गलत काम बताई, बतावा। ये बाहर से आए हैं बेचारे, ये काम करता है, जाके झूठे फूरो बतावत है। अबहीं इनका हम खबर लेई थे, बतावा ले, इतने गलत काम बेचारे रोजी रोटी बरे आए हैं, ते हैरान के हैं। दिमाग लगाओ ते बची ने, ओकर पेलबो भाई ओकर से। हाँ। मालिक के काम ओकर ते बचू। हाँ, जा, जा। जा, जा, और मालिक बहुत खतरनाक बा, भाई जाए तो उनका हैं? हाँ। बहुत सही। अब अइहे ना, कुछ देर बैठा आराम करा। हाँ, ठीक। जा, जा। मालिक कब्बे गन चले देखे मालिक का ना, मालिक का पेले लगिहे तो का होए? उन्हें दो मिले यहाँ, मालिक अकेले यहाँ। केसो, तुमका कहे रहे घरे गाय भैंस जौन यहाँ उनका चारा पानी दे, तू काहे मुँह चाँपे चला जाता है? अरे मालिक, हम कहे अकेला गा है, उन्हें देखे चले ना, उन्हें हमें खान मारे लगिहैं। तू पागल है, ये इतना ईमानदारी से काम करता है, तू झगड़ा तोहरे अरे मालिक। हैं? अरे मालिक। तो बाहर से मनई यहाँ, बाहर से मनई यहाँ काम करे तो उनका ईमानदारी से काम करता है बेचारे, तू हैरान के है उनका। अरे मालिक। कहाँ? बताओ तो हाँ। मार तो, मार तो तोका दुरुस्त कइ देबे। मालिक। हाँ। गलती होइ गई। इस गलती का करे के है? इस गलती का करे के है? बताओ। आइंदा इस गलती ना होइ चाहिए। ठीक बा मालिक। ना होइ चाहिए गलती। बताओ तो। ठीक बा। हेर हेर मारे स्टेशन से हम लाइत है, आ तू आया है, तू तो दिहान करे आया है। अरे और तू हैरान के, ऐसे मनई हैरान करता है, के आए, के आए बताओ, के आए, हैं? अरे मालिक, केहू ना आए। तो आइंदा से गलती ना होइ चाहिए, नहीं तो ओकर नौकरी से निकाल देबे। ठीक बा मालिक। पानी वानी और ले जा बड़कना गिलास में चाय। ठीक बा मालिक। बढ़िया आपका दूधे वाली चाय चाही। हाँ। ये का बा मालिक? तोका पता ना है, जवन कही वो करा। ठीक बा मालिक। ले जा, पानी वानी दे के आओ। ठीक बा मालिक। ले जा जल्दी। मालिक, ले जाता है, ले जाता है। मूर्ख। बतावा, इन्हीं गाँव देश के मारे उन्हों अपने खुदे आपसे में ना पटत तो कहाँ ये पटे? बतावा ले। मालिक आवत हन तो उन्हें काम करत हन। हाँ यार, ओकरी बाद हमें अब काम ना करतेन। यार, काम धाम अरे यार, मुंशीवा आवत है, मुंशीवा, चिमचुआ, चिमचुआ आवत है। का हो? का हो? फिर तो हमें बैठा है। का तो है, तू देता तनखैया का? अरे यार, जब आधा मिला था तो हम ना आओ। अच्छा, अच्छा। तो का भा बैठा है क्या? क्या बैठा है? छोड़, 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 उधर तो। मार। अरे मारो। अरे मार। बस, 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 बस कर। बस कर भाई, जाए तो। बाबू साहब, जाए दे हमें। चिंता ही कर, चिंता ही कर, बस कर, बस। अरे माँ, जाए दे भैया। कितना जाए दी? कितना जाए दी? और मारना तो जाए दे, जाए दे, जाए दे, जाए दे। अरे ऐसा करा, हाँ। जौन कहा, हाँ। चला कमो करत रही ना, का है, फिर बताए भाई मालिक को, फिर मालिक वो आए। हैं? हाँ। चली? हाँ, चला। छोड़, छोड़, अरे, तो पेलत, पेलत थक गए। अरे नहीं यार, भाई आए, हाँ? गा है बताए तुरंते यहीं। पेलत, पेलत थक गए यार। नहीं, नहीं, चला ना, तो अपनों सब पेला जाए हुए। दूसरे के लिए आका माँ भाई। अरे भाई, चला। बुला देंगे। चला, चला, जल्दी चला, चला। 10 आदमी फिर। अरे। हम तो कुछ ना कह पाओ। अरे। अरे। मालिक गए हैं तो इधर 4 बीघा रोन अटे होइ गया है। अरे हमें नंबर लग गया है। अरे माई हो। हाँ। चली देखी वो बंदा जौन अटे गा, कब्बे हुई है, इतनी देर हुई है। हाँ। का भा? अरे मालिक। का भा? हे ना, ना मारन बैठा रहे ना मैं। बतावा ले। हाँ। ये तो बार बार ही गलती न करे, बार बार ऐसे जब जा तब मार खाए के आवा, तो कहाँ तक सही है, कहाँ तक झूठ है, अब चलते हम खुदे देख के। एक हमका दे बताई। मारे यहाँ एकदम फट जाता। अरे ठीक है, हम चलते देखी थे। अब भाई दूध के दूध, पानी के पानी हो जाए, का सच्चाई है भाई, खुदे पता लग जाए। तू जवन आटे, चल के भैंसिन के ना बढ़िया से नहवाई दे, सानी पानी कइ दे, हम चलते देखी थे। आज इनका खाल निकाल ले, अगर गलती में पकड़ गई है। ठीक बा। और जाए के जानता है? हाँ मालिक। जाए के हरजीत हियाँ दवाई लेके आया। ठीक बा, ठीक बा। जा। चलते ही देखी तो बताई थे भाई इनका। कहो बार बार थोड़ो गलती क्यों करे? समय खूब चर्चा होत होए चौराहा पे ना। अरे बहुत एक दूसरे के बुराई होत है चौराहा पे। बहुत ज्यादा होत राजू नहीं के। हम तो जब तक रहे हैं चौराहा पे कबो ना गए। अरे यार, हमें ना जाए, मना ही ना कहा। दो घूंट चाय का पी है और दुनिया भर के बुराई होत है। क्यों कहानी खोल दई है तो क्या तो है टोनी। भरत रही है, भरत रही है, भरत। ई बार बार थोड़ा ऐसे झूठ बोले, बहुत पुरान मनई हम आया, लेकिन जौन आटे हियाँ से चला जाए घरे। हाँ यार। बतावा ले, ये सब यार, मालिक आई। ई कवन बात या हो? अरे मालिक, जब से तोहार ई बंदा आए बाटे, तब तो गलती में पकड़ा जाता है, हैं? कहो तो बार बार हम अपने मनई के भेजत रहे, तू सब जौन आटे मार के भेज दे, हम गलती। अरे, वो बहुत उल्टा सीधा मालिक उल्टा सीधा का, ओका हम सोचे कि झूठ बोलता है, और तू सब सरिहने, सरहिने देखाई गया। अरे मालिक, सरहिने देखाई। मालिक, ई जब से आई गया ना, तब से मालिक, ये देखो, उचारे रहे। उचारे रहे। अरे मालिक, ये उचारे रहे। बैठ के नहीं, बैठ के। अरे मालिक, उचारे रहे। बैठ के। अरे, एक दाई, एक दाई, बहुत गाँव के मनई, गाँव के मनई, गाँव के मनई आटे, गाँव के मनई, अरे। गाँव के मनई, गाँव के मनई आटे, तो गाँव के मनई क्या तो ऐसे ये सब होए, हैं? ये सब होए, हैं? बताओ, बताओ, हाँ। भाग, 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 जल्दी भाग, जल्दी भाग, भाग, जल्दी भाग, भाग हियाँ। एक पैसा ना देबे। का बतावा ले, हमार काम ना होत, हियाँ आइ बैठ बतलात हैं। एन्हन बतावा ले, जब जय दाँव हुआ बेचारा ओका मार मार, हम तो कही झूठ बोलता है, इतना हैरान के हैं, बतावा ले ओका बेचारे का, इतना पुरान मनई आटे, एक पैसा काम ना के बैठ के बतलात, जब से दूसरका आदमी आया है, तब से इतना ही लापरवाही होती है। तो बहुत ज्यादा खतरनाक मनई है, उहे गलती करत है। इतना हरामी आदमी, बतावा ले, हम तो अपने आदमी के ऊपर विश्वास किए रहे, वो बेचारे को मार मार ये सब इतना वो कह देहन, इतना पुरान मनई हमार। चला, अब दूसर मनई जाके स्टेशन से लगबे, तब हमरे हियाँ जे काम करत, एक महीना ज्यादा कामे ना कर पावत। चल तो हम देखित, अब सुबेरे जाब स्टेशन से फिर नवा मनई लाउब।